देखो, यह देखो दादा, के सूती हैं हमार माई लोग। 9 बज गए, इनके सबके अबहीं सुबेर नाहीं भय। बिटियन का कब्बो नैहरे नाहीं रखे के चाही, लेकिन का करी, भगवान हमें एक्को बेटवा नाहीं दिहिन है। यही के नाते हमें बहुत मजबूरी में बिटियन के संघरी रहे के पड़त है। हमार एक ठो देवरनिया है, उ बेटवा पतुआ वाली है, ओकर पतुआ सबेरवे ओका नाश्ता पानी करवाए दिहिस है। अब ये सब कब सोए के उठिए, कब हमें चाय पानी नाश्ता दीहें बनाई के? उठो रे, ए झिनकी, झिनकी, ए बड़की, उठो, सुबेर होई गए। आही रे मोरी माई, मरी गएन दादा, एही में लात मारिस हमारी हरहटिया बिटिया कि हम काव कही, हम तो मरी गएन दादा, मरी गएन। अरे का भे अम्मा, काहे हमरे गोड़वरिया सोई हयू? गोड़वरिया सोई हन हो, एतना कस के लात मारी होए कि हम उल्ट गएन। का अम्मा, तुहू सबेरे सबेरे झूठ बोलत हयू? अबहीं तक हम सोई रहेन, तो तुहे कैसे लात मार दिहन? अरे, तोन्हन यही मेर ससुररियो में करत रह्यू, 9 बज गए, अबहीं तक तोहरे सब सोई हयू। टोला पड़ोसी गाँव मोहल्ला के मनई सभे चाय पानी पी भए, तो का भए, सब पी भए तो पी भए, अबे हमरो सब खाए पी लीन जाए। अरे हमार न ख्याल करो, कम से कम अपने अपने परिवारन के तो ख्याल करो। बेचारे लोग नाइट ड्यूटी करे गए हैं, औते होइहैं, अबे देख के तोहरे सबका निहाल होई जइहैं। का भए रे झिनकी, केतना हल्ला करत हयू? सोवे दियो, सुख से सोवे नहीं देती हूँ। उठो दीदी, 9 बज गए, अम्मा आए हैं बुलावे। का हुए अम्मा, तू हमन का एको दिन सुतारे सोवे नहीं देती हूँ। मने रतिया भर तोन्हन का पहरा दिया थी, 9 बज गए, सूरज भगवान मूड़े चढ़ी आए, अबहीं तक तोहरे सब सोवत है, शर्म नहीं लागत? जा देखो तोहरे काकी के पतोहिया, तोहरे काकी का चाय पानी पियाए दीस है कब ना? हाँ तो का भा बनाए खवाए दीस है, का हमरे सब भूखन मरी थन? अबे हमरो सब बनाए खाए लीन जाए। अने कब बनाए खाए लेबू? हमार दमाद लोग अबे आवत होइहैं नाइट ड्यूटी कइके। चाय नाश्ता बनाए के तोहरे दुनो जनी का रेडी रखे के चाही, लेकिन अबहीं तक तोहरे दुनो जनी सोई हयू। हाँ, हाँ, चलो, चलो बड़की दीदी, चलो हमरे सब कुछ बनावा जाए। जब तक हियाँ रहबू ना, तब तक हमरे सबके ई महतारी, हमरे सबके मूड़े पर कचकच, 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 कचकच किहे रही। कचकच नाही करत हन, एको बेटवा जो हमरे होते ना, तो तोहरे सबका अपने दुआरी पर गोड़ रखे ना दियई। मने तुमका बेटवा कौन काम है? दू दू ठो तोहरे दमाद हैं, जौन तोहरे धन दौलत जायदाद बाय, तौन उन्हीं के नाव लिख दियो। धना, धना, अबहीं हम तोहरे सबका ऐसा नाही दियब। मने अबहीं हमार हाथ गोड़ चलत है, तब तोहरे सब हमें दुई कोर बनाए खवाए नहीं पावत हयू। और जो जहिया हमार हाथ गोड़ नहीं चली, तहिया तोन्हन पता नहीं का करबू हमरे संघरी। अरे हे अम्मा, बहुत ज्यादा बहसबाजी ना करो, अबहीं तू जियत है अपने जीते जी। चलो हमरे दुनो बहिन के ना कुल खेत बारी, धन जायदाद जितना बाय तोहरे कुल लिख दियो। चुपाई मारे रहियो, हमरे धन जायदाद खेती बारी के बारे में तो तोन्हने नाव न लिहू। भाई हम तोन्हन का कुछ न देबे, एक तिनका न देबे, जानियो। अरे जा दियो रे झिनकी, वह काकी के पतोहिया, इनका कबो कबो चाय पानी पिया दिया था ना, कुछ चटा दिया था ना, वही के नाते ओकर ढेर मोहाथिन, लागत है वही के नाव कुल धना दौलतिया कई दी हैं। कई के तो देखावे, हम इनके ऊ हाल कई दिया कि ये कबो सोचे न होइहैं। हाँ? अच्छा चलो, ज्यादा बकवास ना करो, केकर कौन हाल होई, ऊ तो भगवाने देखिहैं। मने देखत है भैया बहिनी, केतना चालाक बिटिया हैं। अपने बूढ़ महतारी के सेवा जतन करे के चाही, तो हमरे धना पे दाँत गड़ाए हैं। देखी थन हमार धना कैसे पाए जाथिन, भले हमरेन बिटिया हुए, लेकिन धना पावे खातिर बड़ा मशक्कत करे का पड़त है। खाओ अम्मा, काहे नहीं खात हयू? का सोचत हयू? ए दुलहिन, यह तोरे बड़की बुढ़िया के बारे में सोचत हन। बेचारी का दुई ठो बिटिया दिहे हैं भगवान, तोन बिटियनो नहीं सुध निकरिन। उन्हने अबहीं तक तान के सूती हैं। भगवान एक ठो बेटवे दिहे होते उनका, तो तोहरे खान एक ठो पतुआ उन्हों के होत, और वहू सौकेरे खाए पी लिए होतिन। वे बेचारों के तो करमुए फूट गए, ऐसे बिटिया पाई के। अब काव कह सकत हूँ अम्मा, जब भगवान उनके नसीब में बेटवे नाही लिखे रहे। चलो कोनो बात नाही ना, दू ठो बिटिया दिहे है, दू ठो बिटिया के जरिए दू ठो दामाद दिहे है, का दामाद कम है कोनो बेटवा से? लेकिन काव कह सकत हूँ, जब बिटिया नीक नाही है, सुध नाही है, तो दमदा काव कह सकत है? वह तो कही थन दुलहिन, कब न गए हैं जगावे बिटियन का, पता नहीं बिटिवे उन्हें खाए का दिहिन है कुछ कि नाही दिहिन है। अच्छा, अच्छा सासू अम्मा, तू तनिको चिंता ना करो, अब्बे हमार बड़की बूढ़ा आई हैं, तो उन्हों का दे देबो, खाए पी ली हैं। हाँ दुलहिन, जुग जुग जियो, तोहार बहुत बढ़िया विचार है, तू बहुत नीक है दुलहिन। जैसे हम तोहार सास होई, वैसे उन्हों तोहार सास हुए, लाई के दे दिहू, वहू खाए ली हैं। अच्छा, अच्छा अम्मा, चिंता ना करो, तू खाओ। अरे दुलहिन, तू जानत नाही है, तू कब्बो कब्बो उनका खाना पीना खवावत है ना, तो उनके बिटिवे शंका करत हिन। सोचत हइन हमार अम्मा अपन घरा दुअरवा खेतवा बरिया कहूँ काकी के बेटउआ के ना दइ दिए। अरे जाए दियो अम्मा, सोचे दियो वह सबका जौन सोचे का हुए। का भगवान हमरे सबका कोनो कम दिहे हैं? गरीब हन तो का भे, कम से कम सुखी तो हन। हाँ दुलहिन, यह कुल सोच के हमरे सुतारे खाना नहीं खवाए जात। यह सोची थन भगवान हमरे जेठनिया का एक ठो बेटवे दे दिए होते तो बहुत बढ़िया रहत। अच्छा, अच्छा, हमार सासू अम्मा, तू पहिले खनवा खा लियो, नाही तो ठंडाई जाए। अब्बे हमार बड़की अम्मा आई हैं, उन्हें हम दे देबे, खाए लीहैं, तू काहे चिंता करत हयू? अच्छा हमार दुलहिन, जब तू एतना कहत हयू तो हम खाए लीथन, नाहीं तो हमार खनवा खाए का मना नाहीं कहत, जब तक वह नाहीं खाए लेतिन। यहीं बैठ के टुकुर टुकुर ताकीथन, लेकिन काव कह सकीथन, कुछ कही तो नाहीं सकी, जब बाँट के अलगे कई दीन हमें। अरे ए अम्मा, बाँटे खातिर तू काहे चिंता करत हयू? अरे मरे बाँटे से केहू बचा नाहीं है। एक ना एक दिन सबका मरहू पड़ी और एक ना एक दिन सबका बटहू पड़ी। हाँ हमार दुलहिन, भगवान हमका एतना बढ़िया, एतना नीक, एतना समझदार पतुआ दइ दिहिन है। हम कबो सपना नहीं सोचे रहेन कि तू हमें एतना बढ़िया मिल जाबू। अरे हमार सासू अम्मा, रहा दियो, केतना हमार तारीफ करबू। हम तुहका आपन सास नाहीं, आपन महतारी समझीथन, महतारी। हाँ हमार दुलहिन, हमहू तुहका आपन पतुआ नाहीं, आपन बिटिया समझ के रखे हन। अच्छा, अब खाइ लियो हमार अम्मा, नाहीं तो खनवा ठंडाई जाए। अच्छा दुलहिन, जब तू एतना कहत हयू तो खाइ लीथन। बहुत बढ़िया कढ़ी भात बनाए हयू दुलहिन, तोहरे हथवा मा जादू है, जादू। बढ़िया बना है अम्मा? हाँ दुलहिन, बहुत बढ़िया कढ़ी भात बनाए हयू। हे भगवान, अब तोहरे सहारा है। का भय अम्मा, का होई गए तुमका? तबीयत नहीं सही है? नाही दुलहिन, तबीयत पानी हमार कुल सही है। अब का कही तुहसे, बहुत कस के भूख लागी है। हमार हरहटवे बिटिये अबहीं के उठी हईन, अब माजे सैंतत हईन। अच्छा अच्छा अम्मा, तू चिंता ना करो, हम खाना बनाए हैं, लाई के दे दीथन, तू खाए लियो अब्बे। ले आओ दुलहिन, ले आओ दादा, बहुत कस के हमरे भूख लागी है। तनी दुई कौर खाए लेई, हमरे जेरा का राहत मिल जाए। जिज्जी, तू बहुत नीक पतुआ पाए है, साक्षात लक्ष्मी होए लक्ष्मी। लियो अम्मा, ये कढ़ी भात बनाए हैं, खाए लियो। जुग जुग जियो हमार दुलहिन, लाओ लाओ खाए लेई। ई का हो, ई का करत हई? जौन तू बहुत नीक बनी हई ना, आज तोहर कुल निकाई निकाल लेबे। अब का दीदी, अम्मा का फुसलाए फुसलाए ऐसे रोज खाना खवावत हिन और अम्मा से घरा दुअरवा खेतिया बरिया कुल लिया चाहत हिन। ई का कहत है हमार नंदरानी? भले हमरे सब बाँट के अलगट्टे होई गए हन, लेकिन वे हमार सास हुए। दुई कौर खवाए दीथन तो का भय? अरे अरे, हम कुल जानीथन, जौन तू बहुरुपियन वाली जादू चलावा चाहती ना हमरे अम्मा के ऊपरा, हम तोहर जादू चले नाही दियब, जानियो। हटाओ, हटाओ अपन खाना हटाओ। भागिन जायु, भागिन जायु तोहरे दुनो जनी हमरे अखिया के सामने से, जानियो। मने हमार पतोहिया हमें दुई कौर खाना खवावत है, तो तोहरे सबका देख के जलन होत है। ले जाओ, ले जाओ, अपन खाना खाए लियो। नाही खाए हमार अम्मा तोहरे हाथे के खाना, अब हमरे सब बनाई थन तब खाई। ए डैनिया, काहे खनवा बहाय दिहिस रे? मने हमार पतुआ नाही हुए, ओकर बनावा दुई कौर खाए लिहन तो का भय? हम उनके कुल मनसूबा जानी थन, वे तुहे खाना नाही खवावा चाहथिन, तुहे उल्लू बनाई के, तुहे अपने जाल में फंसाई के, तोहर कुल धना दौलतिया, जमीन जायदाद कुल अपने नाव लिखवावा चाहथिन। हाँ तब का दीदी, खाना खवाए खवाए के ऐसे परकाए दीहैं, कहियो खनवा में जहर मिलाए दीहैं, बूढ़ा मर जइहैं। बस धना ले लीहैं, हमरे सब पाई जाब छुट्टी कुल चीजी से। अरे बहिनी, ई कुल का कहत है दादा? अरे तनी भगवान से डराओ, नहीं तो तोरे सबका सत्यानाश होई जाए। हाँ हाँ जाओ, होए दियो हमरन का सत्यानाश, तू आपन सहेजे रहो। रहा दियो ए दुलहिन, तू ही चुपाई जाओ, काहे वे सबका मुँहे लागत हियो? अरे वे सब मनबढ़वा हुआ, मनबढ़वा, जे अपने महतारी का नहीं होइस, ते तोहार हमार का होए? अरे काकी, तू चुपाई मारे रहो, ज्यादा ना बोलो। आई गयो, आई गयो दामाद बाबू लोग, ये देख लियो, अपने अपने मेहरारू का समझाए दियो। हमार पतोहिया हमें खाना दियत रही, ओकरे हथवा से खनवा छोर के बहाए दिहिन इन्हने। तब का करी, कौन गलत किहन है? जब हमनने बाँट के अलग होई गए हैं, तो कौन जरूरी है उन्हें तुहे खाना खवावे का? अरे ए सासू अम्मा, अब का करबू? अरे इन्हन के भाई वाई रहबे नहीं किहिन केहू, हमेशा अपने मन के किहिन है, इन्हने यही नाते मनबढ़ होई गए हैं। तब का भैया, एको भौजाई जो होतिन न मार के भगौतिन, तब पता लागत कि नैहर का होत है। चुपाई मारे रहो, चुप्पे रहो, जा चुपचाप खाना खाई लियो, हमरे सबके बीच में कुछ ना बोलो। ए सासू अम्मा, हमरन का तोहरे धन के कोनो लालच नाही है। हमरन सोचे रहेन कि तोहर बिटिवे तोहरे लगा रहिहैं, तोहर सेवा सत्कार करिहैं, लेकिन इन्हने उ लायक नाही हईन। हाँ दामाद बाबू, एकदम सही बतिया कहत हो। इन्हने मनबढ़ रहबे किहिन है। एक के घर में हम शादी बियाह कइ दिहन, ऊपर से इन्हने और मनबढ़ होई गइन। ए सासू अम्मा, बुरा ना मानो तो एक ठो बात कही। हाँ हाँ दामाद बाबू, कहो, का कहा चाहत हो? ए सासू अम्मा, आपन जौन घरा दुअरवा खेतवा बरिया है नाही, ये छोटकी अम्मा के बेटउआ पतोहिया का दई दियो। ये सब बहुत गरीब हैं और ये सब तोहर सेवा सत्कार बहुत बढ़िया से करिहैं और हमरन का जाए दियो अपने घरे। ई का हो, ई का कहत है दादा? मने तोहर मति मारी गए है? अपने अम्मा के खेतवा बरिया घरा दुअरवा हम दूसरे का देवा चाहब? अरे नाही, हमरन लेब हमरन, वो हमरे सबका अधिकार हुए। सही बात कहत हो दामाद बाबू, हमरे देवरनिया के बेटवा पतुआ भले हमार सगा नाही हुए, लेकिन हमें बहुत जानत मानत है, हमें आपन सगी अम्मा समझत है। हम उन्हीं सबसे आपन सेवा सत्कार करवाए के उन्हीं सबका आपन धना दौलतिया दइ देबे। चुपाई मारे रहो अम्मा, अब ई कुल बात दोबारा अपने मुँह से निकारियो ना, तोहार धना दौलतिया कुल हमरन लेबे, हमरन। लइ जाओ दामाद बाबू, लइ जाओ इन्हन का हमरे अखिया के समनवा से, इन्हन हमें चिल्ला चिल्ला मार डरिहैं दादा। चलो रे, घरे चलो, घरे चल के तोन्हन का मनबढ़ई निकारब हम। हे बनवारी क अम्मा, हमसे कोनो गलती भय होए तो हमें माफ कइ दियो। हम इहे तोहरे बेटवा पतुआ के सहारे आपन जिंदगी बितावा चाहित हन। ई का कहत है दीदी? मने हमसे बड़ी होई के हमसे काहे तू माफी मांगत हयू? हमार बेटवा पतुआ का तोहर बेटवा पतुआ नाही हुए? अरे, वह सब तोहरो बेटवा पतुआ हुए, हमसे ना माफी मांगो। हाँ तब का अम्मा, हमन से माफी ना मांगो दादा, हम तोहार सेवा सत्कार अच्छे से कइ देबे, तुहे खाना पीना टाइम से बनाई के दे देब, तोहर हाथ गोड़ मूड़ कुल दबाए देब, तोहर खूब अच्छे से देखभाल करब, तू तनिको चिंता ना करो। हाँ हमार दुलहिन, हम इहे सोचत रहेन, हमरे बुढ़ापा के सहारा के बनी, लेकिन तोन्हने सहारा दइके हमार बहुत बड़ा चिंता दूर कइ दिहू, हमरे ऊपर बहुत बड़ा उपकार किहू। बस उपकार अम्मा, एक तो तू हमें आपन पतुआ कहत हू, दूसरे पराया कइ दियत हयू। अरे ई तो हमार फर्ज हुए, फर्ज। आओ दीदी, आओ दुनो जनी संगरी बैठ के खाना खावा जाए। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।